से घरे आइ गएन हम, बजारे से आइ गएन बहिनी। अब हमार बारी बाटे खाना पानी बनावे का। चला बहिनी, जल्दी जल्दी सब कुछ कइ ली और संझा के खाना फटाफट हम बनाइ ली जल्दी से। अरे, अबहीं तक ई बर्तनवा परा बाटे। संझा के 5 बजत है, अबहीं बर्तन परा बा। काहे ना छोटकी माजिस धोइस अबहीं तक? बतावा, सुबेरे के बर्तन अबहीं तक, संझा के 5 बज गए, अबहीं पड़ा बाटे। और देखत हा बहिनी, चूल्हा चौकी बारे के टाइम होइ गए, खाब पानी बनावे का, अबहीं हमरे किहाँ संझा के बर्तन परा है। अब बतावा, हम बजारे से साग सब्जी लइके आवत हई, कहन चली झटाझट दिया बाती कइके खाना पीना बनाई। अबहीं बर्तनवे ना धोआन बा, के बनाई? देखा, हम केमन बनाई, उनके मुँह हम बनाई। देखी कहाँ बाटिन कुकुरिया, काव करतिया हैं। बहुत इनके जांगर चरावे का आदत पड़ गए बाटे। एक जून खाली खाना बनावत हिन, वहू मरी जात हिन। ऐ नाई कि बनाई खवाई तो मन धोई धई दी। आ संझक बारी हमार रहत है तो हम खाना बनाई थी तो झाड़ू पोछा, बर्तन, खाना, धोती कपड़ा सब धोए धाई के फैलाए दी, पूरा काम करी थी संझक टाइम का। सबका खवाए पियाई के तब जाए के सोई थी हम। चली देखी जंगर चट्टिनियो का करती बाटिन। अगर जैसे ऐसे करतिया हैं, ऐसे करत रहिए, ऐसे चलत रहे, तो हम बूढ़ी बूढ़ा से कह दियो कि हमें बांट के अलग कइ दिया। जब दिनों रात हमहिन के खटे के बा, तो इनके नौकरानी थोड़ी ना होई हम। बड़ी आए बाटिन बड़े बाप के बिटिया, इनके चली हम नौकरानी बन के सेवा पानी करी और ये मेहरानी बन के आराम करें। ई देखा महारानी विक्टोरिया के, वो लड़के आराम फरमावतिया हैं। और हमार तो कहियो नसीबिये ना होत कि हम दोपहरे आराम कइली थोर बहुत। और ये संझैया 5 बजे तक सूततिया हैं। देख लिया, इन्हें तो केहू ना बोलवैया बाटे। ए कुंभकर्ण के नानी, रतिया भर पहरा दिया थू का? ए जुनिया सजवक सूती बाटियो। अब बूढ़ा बुढ़ऊ ना बोलिए इनका, ये सोवतिया है मंथरा। अब्बे हम एक दिन लेट जाई, तो कहिए सोवे के ना चाही, ना करे के चाही। आ ये देखा, ये सोवतिया है, तिनका ना देखाता है। ए मंथरा, उठा, संझैया के 5 बज गया है। का भाई बड़की जिज्जी, यही मुड़वा पर चिल्लाती बाटी। तिनची भाई सोवत देख लेबू तो देख लइहे तो चली अइहे चिल्लाए मुंह उठाई के। कौनो ई जुनिया सूते के टाइम आटे, संझा के 5 बजतिया है। अब बतावा, बर्तन वैसे परा बाटे, काहे ना तू बर्तनवा धोई है? बर्तनवा के करी ताय धरे हा? आ जौन अबहीं धोई ना वाला के सोवत हा, धुनवात हा। तोहरी ताय धरे है, तोहरी ताय, जा माजा, जा माजा धोवा। जवन सज वज के बजारे जाए जाए घूमत हा इधर उधर मटकत हा, तहार केहू नौकर चाकर लागा है, तुका माज के बनाई खवाई दे और घूमा सज बज के। ऐसे छटके काम नाय चले का है, जाए के माजा। हम काहे माजी, हम काहे माजी, हमार पारी बाटे थोड़ी ना। सुबेरे के बर्तन, झाड़ू, पोछा, सब खाना पीना बनाब खवाब, तहार बारी आटे। और हमार रात के आए तो हम राती कुल करी थी ना, खाना पीना बनाई थी, खवाई थी, माजी धोई थी, कुल करी थी ना। हाँ, करा थू तो मेहरबानी नाय करा थू रतिया के। तहार बारी आत करबू ना तो का हम करबे? दिन भर कौनो काम छुआ थू, उसका आवा थू, और दिन भर हमइन करी थी। और खाइए बा तोरे लड़के बच्चे हैं, और खाइए तोरे लड़के बच्चे खाइए बा खाई हैं, और खाइए बर्तन तोहरे खेस निकला था। हमरे ते एक ठी बाटे, वो सुबेरे चला जाए तो स्कूले और संझा का आवत है। तोहरे लड़कन के बर्तन ज्यादा बा तो तुहिन जा माजा धोवा, जा माजा, हम ना माजब वाजब। भतार काटा, तू हमरे लड़के बच्चे के खा पानी निहारा क्यों? हमरे खइया भे लड़के बाटे, तोहरे नाय बाटे। हमरे दुई ठिया, तोहरे एक्के ठिया, लेकिन तहार तो हमरे दुई ठौरे के बराबर बाटे। हमेशा थरिया कटोरा लइके बावन दाएं खा करत है। तहार तो हरदम खात रहत है, ठूसा करत खा करत है। आ जाए के कायदे से बर्तन धोए लिया, तहार बारी बाटे, और नाहीं तो बहुत बुरा होइ जाए। का बुरा कइ देबू बड़की जीजी हमार, का बतावा तो? अपने हद में रह के बात करा, नाहीं तो हमहू भुलाए जाब कि तू हमार जेठान हुआ। नाहीं तो झटाव उखार उखार यही मारब। दिन भर हम खटी थन, बनाइत खवाई थी और घर में और भी कुल काम करी थी। और ये बहरे बहरे, बहरे कुछ लिब लिब कइ लइहे तो कह दइहे हम लहड़ी हवा ढकेली थी। अब ना माजब वाजब जा, ना मजबू ना, ना मजबू, ना माजब। अरे मैया रे मैया, अरे दादा रे दादा। अब बोल घुंघुटैया भतार काटी, अब मजबी कि ना मजबी, बोल। आय, बोल, बोल मोटकी बोल, त हमें मरबे, मरबे? ले, तहार झटाव पकड़ के उखाड़ ली भस दे, जौन खुला साड़ी अस घूमा थियो। मोटकी भैंसिया, हम नाही माजब बर्तन त न माजब। घुंघुटैया कहत है हमार बरवा छोड़ दे, बहुत महंगा महंगा शैम्पू लगाई थी, तेल साबुन, जवन तू कभो आँखी न देखे होबी, छोड़ दे हमार बरवा। अगर हमार एको बाल टूटा ना, तो तहार कुल मंगिया के बरवा नोच लियब। अरे बाप रे बाप, देखा तो, ई देवरान जेठान के फिर झगड़ा दोनों जनी चालू होइगा कि नाही कि एक रोटी हमें दे दिए सुख से एक टाइम दोनों जनी खाए पी ली। दोनों जनी दिन रात दियबै, कइ दियबै। का तै फैसला करबी रे घुंघटाई भतार काटी? घुंघटैया, आज फैसला हम कराइब हम। बूढ़ा, आज हमार हिस्सा बखरा बाँट दिया, हम ना रहबे एकरे साथे। हम कुछ करते नाहीं त हम ना करबै कुछ। दिन भर खटी हम और नाम आवत है इनके। अरे हे बनवारी, सुखे, बेटवा, हियाँ आवा, देखा त दुनो तहार मेहरिया कैसे लड़त हैं। बनवारी के बप्पा, ए बुढ़ऊ, जल्दी आवा। का बा बनवारी के माई, का बा एतना गोहार मचाए अहा? अरे बनवारी के बप्पा, गोहार हम नाय मचाए हई। यहरियन देखा, यहरियन अपने दुनो पतोहिए का, एनन दुनो दिन रात करकसा मचाए रहथिन। आ एनन रातों दिन कलेस मचाए रहथिन। आ सुकून के रोटी नाय देतिन कि एक्को टाइम दइ दी बनाए खाए लिए। काउ करी हम? यही के मारा कहत हई बूढ़ा, सुकून के रोटी काहे खुए, तो हमके बाँट दियो, अलगे कइ दिया, बाँट दिया, अलग कइ दिया हमें। अरे बड़की पतोहिया, ई काउ कहत बाटे? जब तक हमरे समन जिंदा हई तब तक कैसे बाँट दियब? बाँट बखरा कब्बो ना होई जब तक हम दुई परानी जिंदा हई। मरि जा बुढ़ऊ, मरि जा। और लेकिन तो बाँट बखरा होई के रहे, हम ना रह पाउब इनके साथे। अब मोटका के साथे हम ना रह पाउब तो ना रह पाउब, बस बहुत होइगा। देख सुखवा, देख तहार मेहरिया कात कात बाटिन। का बताई अम्मा, भौजी जब देखत तब हमरे मेहरारू के पीछे लाग रहथिन। आ हमरो सबके जीना हराम होइगा बाटे। हमार मेहरारू जवन कहती बाटे, सही कहती बाटे। बाँट बखरा कइके अलगे कइ दिया। बनवारी बेटवा, तू अपने घर के बड़ा बेटवा हुआ, तू समझाओ अपने मेहरारू का। अरे अम्मा, बड़ा है त का भा, त का केहू केहू सही है? देखत या अम्मा, रोज दिन रात कलियस लाग बा, और बाँट चूट के अलगे कइ दिया, जंजाल कलियस से छुट्टी मिले। अब केहू का समझावे बुझावे के जरूरत नाय बाटे, और बाँट बखरा कइके अलग कइ दिया, अलगे कइ दिया, सब सुखी होइ जाई। घुंघुटैया भतार काटी, हमार बरवा छोड़, छोड़ नाय तब्बे तुहे पटक पटक के मारब, जान लिहू। नाय तो छोड़ दे हमार बरवा। ले मोटकी, तहार बरवा छोड़ दिहन। भैंसिया, अरे घुंघटाही, का तोरे घरे के बाप महतारी कमाई खात है का? जवन मोटकी भैंसिया कहत बाटे। जवन टियारी भया है ना, खटियावा पर से ढकेल दियम ना, तो तहार हथवा गोड़वा टूट जाए। अपने माई दादा के कह दिया कि हमका अलगे कह दिए, हम एक्कम रहब वहब ना। अम्मा बाबू, हम अब एक्कम ना रह पाउब, हमें अलगे कइ दिया, अब हम एक्कम ना निभाए पाइब। यही में सबका भलाई बाटे। हाँ ठीक बा बेटवा, तोहरे लोग ना समझे के तैयार बाटे तो हम काव करी? जब तोहरे लोग चाहत हा कि हमरे सोन अलगे होइ जाई तो आज इहे होइ जाए। हम प्रधान का सबका पंचायती बुलाए के और तोरे दुई भाई का अलगे कइ दिया थई। अरे बाबू, चाहे जेका बुलावा, लेकिन हमरे सबका बाँट बखरा कइ के हमरे भाई समय अलगे कइ दिया। देखा भैया झगन, तोहरे दोनों बेटवन के तो बंटवारा कराए दिया गा, राशन पानी, अर्तन बर्तन जवन कुछ रहा, और रहि गा घर तो आधा तोहरे छोट बेटवा का नपवाए दी थन, आधा बड़ा का। ठीक है प्रधान जी, जवन बेटवा पतवा चाहत हिन उहे हुए, और का बताई। नाहीं तो हमरे दुई परानी इहे सोचे रहन कि हमरे दुई जने जब तक हई तब तक एक में, सोचे रहन जब तक दोनों परानी जिंदा हई बाँट बखरा ना हुए और घर परिवार एक में एकता से रह के चले। सोचा अगर हम मिलजुल के रहवा जाए, लेकिन हमरे सबके सोच विचार मिलजुल के ना रह पाइस तो का बताई। अपने लड़के बच्चे से तो सबही हारा बाय, हमरा सवन अपने लड़के बच्चे से हार गए। ई तो दुनिया के दस्तूर है झग्गन भैया, टेंशन ना लिया। प्रधान जी, राशन पानी, बर्तन वर्तन तो जौन रहा सब कुछ बाँट बाँट दिहा। अब लेकिन ई चाचा चाची केकरे में रहिहैं दोनों जने, छोटके बेटवा में कि बड़के बेटवा में, ई तो फैसला नाय किहा। अब घर के बड़ा बेटवा बनवारी हुए, तो वनही की जिम्मेदारी बनत है ना, अपने महतारी बाप का रखे का। बनवारी, का कहत हा? अपने माई बाप का अपने वारी रखबो कि नाय? काहे प्रधान जी, घर के बड़वा बेटवा ही जिम्मेदारी उठावे कुल घर परिवार का? आय, छोट बेटवा के कौनो जिम्मेदारी नाय हुआ था? वनहु तो बाप महतारी हुए कि खाली बड़े बेटवा के हुए? ए बनवारी, काव कहत हा? सुनत हा तहार मालकिन काव कहतिया हैं? सुनत तो हई प्रधान जी, हमार मालकिन जौन कहतिया सही तो कहत ही बाटिन। हमरे ऊपर कुल जिम्मेदारी बाटे महतारी बाप के सेवा करे के का? हमरे छोट भैया के नाय बाटे का? भैया सुखे,